इतना खिसिया चढ़ता। प्यार करे रहे तब लियावा ना जाने। तोरे प्यार में आगी लग जाए, जर जाए। का भैया, राम राम। राम राम, बैठ जा, बैठ जा। और केहर चला? अरे, चलन तोहरन कई। अरे रे। भैया, और हाल समाचार ठीक बा? अरे, तोहरे दया से एकदम टनाटन। अच्छा, हम कहत है, भूसा उसा गोलियाई गे? हाँ, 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 उ सब ट्रैक्टर से चलाए, जाने। अच्छा, अच्छा, चला तोहार काम आगे आगे बा। अरे, तो जहाँ रुपया फेंकबा, तो तहाँ काम आगे न जाए। उहई भैया, उहई है। अब तहर नाहीं मूड़े से जब धोबा, तो कई दिन में धोआ? अब का करी भैया? भैया, मूड़े से धोई थे, का करी? पैसा रहे चाहे ना। अरे, तो 500 दे दे, भर के तोहार लिया के धई दे। बात सही कहत है, कहत तो सही है, कहत है भैया। अरे रे, चल दिया तोहरे कई। हाँ, हाँ, हाँ। शादी लइके चलन है। का भैया, ई का बुढ़ाई में लगता, अब बुढ़िया बुढ़ाई गई है, लगता बुढ़ाई में अब फिर से जवान हो गए। का यार भैया, तोहरे लाज शरम नहीं आवत ना? अरे यार, सही न कहत है। का सही है कहत है? हाँ। तू ही तो कहा था कि शादी लेके आई है। अरे तोहरे बेटौना का लइके आई है, तोहार बुढ़ाई में शादी करब? अरे तो साफ साफ ना बताओ चाहे कि बेटौना खातिर शादी ले आई है। अब तू कहता शादी ले आई तो हम सोचा हम ही खातिर। अरे 18 साल के बिटिया तोहरे पर कह दे, 80 साल होके होई है। हाँ। अरे यार, हमार तो जीव एकदम खुश हो गया, हमार जियरा तो गदगद हो गया कि अब हमार लगता नई शादी हुए। चुप रहा, मरई परी गए, लेकिन अब तो दोबारा शादी करेंगे मरत है। हाँ। कहाँ मरई पड़ा है यार? नगन मजाक तूफान दसा मरई पड़ा है। का कहत है, बिटौना के सदिया मनबे? हाँ। लड़किया सही बा? अरे आवा देखी ले ना। हाँ। चला अच्छा, अच्छा, बेटौना से कहब, बेटौना से कहब, पूछब ओसे पहिले। हाँ भैया, कैले लेका दहेज ना दे पाऊ। हाँ, जौन बात साफ रहे, लड़की भर देव जुर जा। लेकिन एक अपाची दे देगी। अरे अपाची का कहाँ औकात बा भैया, एक साइकिल जुगाते नहीं बा, अपाची दे दे बा। अरे यार, तब का, तब का? अरे कुछ दहेज में देवा, त मनई देखी त कहीं हाँ ऐसा पाए। ना करा भैया, तोसे हाथ जोड़त है। नगद नौटंकी फांदत ही। कुछ देवाई दे होइए। अरे हम खुद अपने बिटिया करा। चल अच्छा, बेटौना से पूछम। भैया, मान ले जाना। अरे यार, कुछ देबा सामान वामान ठाहर, तबे न मनई गौवा के देखी त कहीं। आ भैया, अपाची ना दे पाओ, दूर यार, आपन बिटिया दे, जाने। चल अच्छा, देखब लड़किया बढ़िया बा कि नहीं, तब बताऊ। लड़कवा तार कहाँ गवा? लड़का भैंस चरावत हवा। भैंस चरावा, चला ठीक बा, वो कैठे भैया, वो भैंस रखे है? अरे रखे पाँच ठे। अरे हम भैंसा थमऊ रखे है। ना, ना, जब जरूरत पड़े तो बताए। ठीक बा, ठीक बा, पहिले जा, जा, हम सोच लेब तब बताउब फिर। चली हम आपन काम करी, पाचर होई गन सबेरे। ई सार रिश्तेदार दब ललची है देखात बा। बतावा, उठ के चला गया। सार पानी एक लोटा तक नहीं पूछे। चली देखा सार करत है कि नहीं। कस बूढ़ा बैठी हऊ? का करा? ई कहत है बूढ़ा, एक बात बताई? बतावा। आज अपने घरवा सदिहा आई रहन। कहाँ से? अरे, गाँव ना तो है पूछा, लेकिन आई रहन एक जने। हाँ, तब? तो सदिया कैले। आई, केकर करबे? अरे बेटौना के। बेटौना का? हाँ। अरे कुछ दे होए। अरे बूढ़ा, दे के तो देखा कुछ नहीं कहत रहा। हाँ, तब नहीं दे कहत रहा, तब भाई कैले। का बूढ़ा, तू चाहत हो हमार बेटवा ना पावे? अरे होई के जहाँ से आवत है लौट जात है, नहीं का कहती दहेज न ला, ऐसी करा शादी। दहेज, कौन कमी बा हमारे यार? हैं? कुछ पाए जाते बेटौना। अरे होइए, उ आन के दिहा लिहा नाहीं रहते, अपन शादी करे। जहाँ से आवत है लौट के उतई नाहीं है, भला दहेजे पर न करे, ऐसे शादी करे, जाने? और क्या कहत हैं? सोचे रहन बेटवा दहेजे में फ्रिज पा तो ओमन आइसक्रीम बनाइ के चाटा बुढ़ाई दाम। अरे तोह तो चटया के लागी बा। घर दुआर नाहीं देखत है कि हमारे बेटवा का घर बन जाते, खाना पीना। हमार बुढ़ापा है, हमार बनवा कराए बा, हैं? अच्छा बूढ़ा, इतना झझरा जिन, सदिया, अच्छा तो चला कहि देबे कि तय बा हमरे लिए। तो चला होइए कइले। का बाबू? ई कहाँ से आई हो? कस बेटवा? का खाए? हाँ? काहे के बतलान है? अरे, का बताई, आज तो हर सदिया आई है। अरे, हम शादी पादी ना करब, जाने। देखा तो बूढ़ा। करे है, करबे काहे ना? हम जौने के प्यार करे, वही शादी करब। अरे सारे, ये तो धंधा फांदे लगे। अरे धंधा कौन? जाना, हमार उम्र कितना बीती जात बा। ये तो 25 साल का हो जाए। ए प्रभु, देख, हम जहाँ शादी करवाब, उहीं से ते करबे शादी। भाई, जहाँ हम प्यार करे, उहीं करब, जाना। ले, इहे देखी ले, हैं? कहत है कब से कि शादी कइले, शादी कइले। अरे तो बुढ़ा मन के कहबू, हैं? तब के के कहब? तू तो रखे है, बियाह है, जहाँ बड़ा है, इतना इतना दहेज मिले तब करी शादी। लड़कियाँ हैं, अब जहाँ प्यार करे, उहीं करब, जाना। जा करा, आपन कइले है, जाना। जा, कइले आपन। अरे बुढ़ावा के समझावा। का समझाई हम? उ अब हम ना समझी। जब भाई का बताई? हैं? चली पहले लड़की अच्छा देखे आई। लड़की देख के आ, ना, वही के नगद ही रह गई। अब देखा था, कहे रहे ना के 8 बजे मिले आई जाबै। अब नदी के गाड़ू के जानी कहाँ टिकी गएन। उन्हें आवे चाहे ना, हैं? हम कब के जोहत हई। आवत होइहीं, विश्वास बा के अइहीं। अरे, कस करी जा। का, का? आई गे, बहुत तू लेट लगाई दे है। अरे, का कही? हमरे एक समझ में नहीं आवत, बाबू हमार ना, सदिया ही दूसरे जगह करत है। का कहत है, दूसरे जगह करत है? बाबू करता हम नहीं करता, हम डांट के अपन हालत कम ना करम। कहा बाबू बकचोद हन का? तू अब बाबू से नहीं बताए बात? अरे बाबू से का बताई, हम कहले कि अगर प्यार करी तो। प्यार भर करत है? हम का? एकरे जा। हाँ। एक कहावत सही बा, प्यार किया तो डरना क्या? हाँ, सही कह दियो रानी। अपने बाबू से तू बात कर शादी के। अरे हम उनकरे सामने कैसे करब जब जाई कहते, उनकरे सामने हम पहुँचते ही मान मुँह मारी के घर पे तो कहाँ वाली कहाँ बाटे नाहीं बा। का करे जा, तू अपने बाबू के सामने मुँह मारत है? तब का? तो प्यार काहे के करत है? अरे तो प्यार तोहसे करी तो बाबू थोड़ी करी था। हमसे तो करत है, ठीक बा। हाँ, आज तू मुँह मारत है छोट छोट बातें खातिर, हाँ? का तो? हाँ। तू अपने बाबू से बात काहे नहीं कइले तू बियाहवा खातिर? हम का करी, हम अपने बाबू के सामने जब जाइत है ना, त हम मार कांपत रही। कांपत रहत हो? तब का, हिल जाइत है। हम तो बाबू के सामने काल भी ना, का बताई, मुँह मारी के। का करे जा, तू अपने बाबू के सामने मुँह मारत है? और का, बहुत डराइत है। का तू मारा मुँह के चहिला कइ दे है? हाँ? जब प्यार करे है तो काहे के डरे के बा? अरे बाबू तो बहुत डरी थे भैया। देखा, जब तू डेराबा और हमहू डेराब, तब ते आगे प्यार के बात बढ़बे न करे। कहूँ तोहार बाबू मूड़ उठा उनका, कहूँ दूसरे जगह कइ दे, आ हमार अम्मी दूसरे जगह कइ दे, तब तो मामला गड़बड़ होइ जाए। आई का किया? कहो करेजा, एक बात कही, बुरा तो न मनबा? नाहीं का रानी, तोहसे काहे हम बुरा मानब? ई कहत है, थोड़े थोड़े बातें खातिर तू बात अपने बाबू से करे में मूत मारत है, ठीक बा? हाँ। और कौनो हमारे ऊपर अगर गुंडा आई गए, बड़ी आफत आई गई, तो तू अपने बाबू के सामने हग मारबो? अरे नाहीं करेजा, काहे ऐसे हमार बेइज्जती करत है? हम शेर के नाईं खड़ा हो जाओ। यार बबुआ के मारे, बबुआ के सामने मूत मारी त हम, बकिया एहू के सामने नाहीं डराई करेजा, एकर सीना खड़ा हो जा। हम मानत है तहार बात, कहाँ अगर तहार बाबू लड़ाई में आई गए, तब फिर का होए? तब तो हग मूत मारबा। ऐसा काम करी। हाँ। कहत है, चला हम अपने जयमान से, उ, कतौ मंदिरे पर शादी कर लेवा जाए, बस। तब चलो तो बाबू का करी? हाँ, हाँ, इहो बात सही कहा। चला करे चला, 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 चला। देखे, एक हम बात बतावत है, बेटवा के शादी में तो उछड़ी उछड़ी नाचा, हुमस हुमस नाचा। खूब नाचे, देखत रहा नाचे, जस नाचत। कब्बई कहत है, बियाह कइ दे, बियाह कइ दे। अरे, तो बूढ़ा लहै। गोड़े की रखे। गोड़े गिरत है बाबू, अम्मा गोड़े गिरत है। अरे राम रे, बताओ सा। कर सर, ई का कह के आई है? का कहत है, का कह के तो नाहीं समझ में आवत बा, देखत है। अरे सारी, तू पूरा समय उठा देता। ई के है? मेहरारू है ये बात। देखा तो बूढ़ा, ई का कह के आई बा? तू देख, हम का देखी? हम तो कहत है कि बियाह करा, बियाह करा, लतखोरऊ हतियारऊ। हैं? ई का कहता बूढ़ा? बताओ, गाँव देश हम पर थूके, का कहे? थूकई भले थूकई, तोहरा बेइज्जती होए, हमार ना होए, हम तो घरे में बैठी रहबे बढ़िया से। काहे बाबू, बिना दहेज के आई गई है, प्यार करे रहन। हाँ, तैसे माई जस चली जाऊँ, हाँ? दहेज नहीं लियाऊ, हाँ? अरे दहेज के लालच में तो हमार बुढ़ाई आवाज चला जात रही, बुढ़ाई आई गई रही। चुप रह तू, अच्छा, जौन कुकुरे से मुँह उठा के दौड़ा आए बोलाए के केहू का लड़की ना, इतना खिसिया चढ़ता। प्यार करे रहे तब लिया हुआ ना जाने। तोरे प्यार में आगी लग जाए, जर जाता है, उन्हें बताओ जर जे, इहो जर जाए। देखा ते होई गया, अब ना बिगड़ा ना, जौन होई गया, जौन होई गया। कहो बूढ़ा, काहे ना बिगड़ गया? गाँव देश सुने का कहे, फलाने के बेटौना बताओ लड़की भगा के ले आई बे, हाँ? भगाए काहे, जयमाल से करे ही बाबू। मंदिर पर। अरे मंदिर पर करे हो चाहे जहाँ करे हो, लेकिन नाव मत भगाए के आए ना। प्यार करे रहे तो कैसन करी जाने? बाबू, एक दाई खान पीन कहीं ना देता गाँव वालों को। का खान पीन, हाँ? हाँ, खवाए के करी बेटवा के बियाह मंदिर पर करना। का बताई? ले ले बूढ़ा, तू ही ले ले बूढ़ा, तू करे है, जाना बूढ़ा। अम्मा कटिया ना करे, अब बाबू तू कटिया ना करे। अरे राम राम, हमरे गाँव में इतना इज्जत भरी बा। जा, नाचा, नाचे जात रहे ना, ला नाचा, चला, चल। अरे नहीं बूढ़ा, हम का नाची? नगद, मतलब जब बाजा बजे तब नाची थी। तो बाबू साउंड अबू को लगवाई दे। चुप रहो तई। काहे बिगड़त है? अब बियाह कइके अउबे, वही बिगड़े लगा है, बात से। बियाह लइया खान पीन कइले, साउंड लगवाए के खूब नाची ले। जाना, हमें तो मन कब हुआ, हमें तो मन कब हुआ। तब का बूढ़ा, तू तो घरे बैठी रहबू ना? हाँ। जब वहाँ से शादी होई गवा बा, तो कौन उ बा, भाई हमारे, लड़किया अम्मा नहीं करता सही है। कहत है बाबू, तू ही रहा बेकार, तू दहेज के लालच करत है। अरे तू घूंघट काढ़े रहा कर करे सामने। बना बनाओ घर पाए गए हो तो बहुत करे ई का पाए गए? कितने खाबे? ढेर नहीं बाबू, 50,000 के। 50,000 के? देखे, देखे, देखे। अरे, कहा बाबू इसे है ना? हाथ लगाई देता तू, हाँ? हाँ, ई दे दे, हम बढ़िया से धई दे, ना चोर लग जाई। और का? वो खुद चोराई के अपने बाबू, एकर बाबू रखे रहे हैं, तब लिया ये। बाबू, हमार पैसा रखे, हम चोराई के खरीदे हैं, ताकि हम दे देई। आह दे, ई चोरी बा, कुल जायदाद उठाई ले जाए, बेटवा खीसे निकोरे। नहीं, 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 तैयारी करे खातिर चोरी करे थे। चोराई लियाई बा, तो यहाँ का तो देखे थे, और ललची आई जाई, गरीबी उरीबी काहे घरे रहा। तू पता पंचायत दोनों जने करा, और चली। हे, ए कुकुर, इस मोहल्ले के कहाँ चला जात है? बता, देखा था बूढ़ा, कजानी केकर इशार में लड़की भगा के चला आई बा। बता, अगर तमीज नहीं तो लड़की आती। चला भैया, रहाई दे, अब आई बात है, कथा वार्ता इहूँ सुनाई दे, चाट मनई खवाई दे, बढ़िया तो लड़की आई बूढ़ा, बात है। तू तो खटिया टोरत बैठी रहबू, समाज में तो हमारे ही के बा। समाज में देखे के बा, हमार रोटी बनाई के, आँखी बनवाई के बैठी है, हमार आँखी दीदा फुटा जात बा, खाना बनवत बनवत, का करी? हम तो मन के बा। हाँ, तो जब व्यवस्था होई, जब चूल्हा ना फूके पड़े, मसक कटाठी उलरी रहा। और का? चलत है। या, जब तू इतनी दिन के बियाह नहीं करत रहे, का? यार, वीडियो लाइक कई देवा कर, शेयर कई दिया कर, जे नया रहा कर, सब्सक्राइब कर। हाँ, आ पूरा वीडियो देखत जा, जब हाथ जोड़त बिया, शेयर खूब करत जा, जय हिंद, जय भारत।